अइसन पतोह केहू के न मिले। बताओ, गोबर उठवावत बिया। ओकरा त पता नहीं बातई, हाँ? अब खाना खवाई घुटकी तक इनके हम, और गा होइहीं छोटकई के लगे, ओकरे लगे हम चली त पूछी ना बाबू का हाल समाचार, कहाँ गा हैं। ए छोटका, छोटकई, का करी हो? कैसन है दीदी, चिल्लाती हो आइके हमरे दुआरे आइके हमिन के वो देखावती है सेखी। हाँ, तो तोहरे दुआरे आई है, तोहके ना गोहराउब, तो तोहरे बाबू गोहराउब। बाबू तो नवई चढ़ू, समझू? हाँ, तो ई बात है, बाबू के कहाँ फंसाए हो? का कहो दीदी, बाबू के हम कैसे फंसाए है या? हम का जानी बाबू, बाबू घुसेर रहत तू। तू फंसाए हो बाबू के, तब हमारे घर इनका इतना ही आवत है सदा पर। जैसन हो वैसे समझत हो। तू हो छिंदरी फंसाए हो। उठा तो दे दू जहन निपुरी गइन। करे छोटकई ते हमसे आगे आई है, कैसन कहत है? हाँ, तो तू ही तो आए रहू आगे, तनी पुरी ना बूढ़ा, हमें आए हुए त ना मारती इतना जल्दी। एकरे ई काहे कहती है? तई बुढ़ाबे तई न नुपुरबे, हम बुढ़ाब ना नुपुरब, वो हमरे मनाई के मर गइन। ई कहते ही बाबू कहाँ फंसाई के रखे है? तोहरे ना, तोहरे हुए जौन एक बहिनिया नहीं आ रही, ये हमारे घर वही कह दे, और का कहती? करे तो बहिनिया का कहत है? नहीं, ये तो फंसाई, फंसाई। फंसाई, तू तो फंसाई। बोल नहीं निकलते ये कहत तोहरे। है, बाबू खाई हमारे, हम खवाई उनके घुटकी तक, हाँ? और काम करवाओ तू। ई बाबू के कौनो वो है? हाँ, तो का, बाबू तो हमरे में हिस्सा में है ना, का तोहरे भर में है का? हाँ, आवत है तो 10 दिन हमरे खाथिन। 10 दिन तोरे खाथिन, हमरे महीना भर खाथिन। काम आई के वो सिंचाई के, गोहिया के, तो पता नहीं रहता, पता नहीं बात है उनका। अब यहाँ सदा पर तोरन कहती है बाबू। हाँ, तो रही है ये, बढ़ जाई हो। हाँ, तो अब तोरे का खाई ही, अब हम खाऊबो ना करब, जानो। खाओ, बुद्ध उड़त। ना खवाओ, जाए बाबू तू हूँ। बढ़ जाई, चल के मुहारी पे लड़ाई। चला, निराई गोड़ाई के बाद चली दुई कवर घरे खाना खाई। कौनो देखात ना। पतोहिया, पतोहिया रे, निकली त। काहे बाबू? अबे काहे का तू गाँव भर के छिंदराई से? फुर्सते नहीं मिलते तुमके। अरे पतोहिया, ई का कहत है? तोरे लाज शर्म बा कि तोरे सामने तोर ससुर खड़ा है? हाँ, ससुर खड़ा। वे दीदी, अभी हमार एक दो अच्छा सुनाए ना, इतना गरियाए हैं, उल्टा सीधा बोली हैं। अरे पतोहिया, बतावा, हुआँ जरत बरत हमें आते कि चली दुई कर पतोहू रानी, अरे खाना दे। हाँ, तो तू मसका टाठी लइके। कर खाब ना? आ? खान खातिर तो सारी दुनिया बनी बा कि करा खा। हाँ, तो तू जा ना दीदी, कभी खा दीदी, तो फिर हमरे में ना खाथिन। हाँ, हाँ, सही कहा था तोने ना। अब हम पटाए होई जब ना, तो तोने समय समय पर खाना देता। हाँ, बाबू तो खुद छिनरात है। जौनो ऐसे लपर लपर करत है, आ ये जौनो एक टाइम दे खाए के, और कहियो देबो ना कर, दे दे, जहर निपुर जाबे। जा, जा, हट, हट, जा, जा, तू हट। बड़ा आयो रे माँ। कावा का में रही, मैंने आई है से फलाई। राम राम, अरे राम राम, बतावे आज हमार बूढ़ा दिन, आही दिन देखे पड़त। बताओ, पतोह एक खाना देती नहीं, अरे राम राम, चली देखी बड़कई के। का बताई, हमरे घर में बहुत भरा जरा, बहुत भरा जरा, कौनो काम के नहीं बा। बेटा दू दू ठे बाहर कमात है, बतावे जौन पैसा कौड़ी लगावत है ना, हमरे खाता में लगा के सोचत होई, बाबू बढ़िया मस्त खात होई, ऐश से जिंदगी काटत होई, मगर हियाँ पैसा आवत बा, ओने मारी मार पतोहिए छोरी लेत है। का कही, बिना खाए मरत हई हम हियाँ दरे। अरे राम राम। अरे पतोहू दई दे तू। का कहा था? का दई दे? ज्यादा छिनराई है का? अरे पतोहिया खाना मांगत है, खाना। हाँ, खाना मांगत है, खाए है। जा मोरा मरा जा। छोटकई के नहीं कहा का एक टाठी हूर है, जा ओकरे पेला जाए। करे पतोहिया, करे, कुल लाल पैसा पी ले है तुमने। बता बेटवा हमार हुआँ से पैसा लगाए कि बाबू, हियाँ दरे अनार सेव तू खा ले बुढ़ाई दाऊ में। हाँ, जवानी चढ़ जावे। देख पतोहिया ते ढेर बोलत है, अब हाँ सही होए ना। बेटा, ये हमार पैसा लगाए हैं, समझे? पैसा लगाए हैं तो पैसवा धके मारे का? उछड़त है ऐसन लाठी लइके। दबाई दबाई ना चला चल से। अरे तनी देखा था ना, चल लठिया, मोर से हुर दे। हाँ, हुर दे भाई, ये लठिया हो ना, हम घूम तो चुतरवा में। अब जानत नहीं है बेटा, जब तक रहे, जब तक तहार कदर करी। बाहर हम देखे नहीं आवत हन। अब हमार के कस बस बचले। आ कहाँ रहा छुआत? जो पिछोरा के एक कियारी गेहूं लगा है, उ लहसुन, ओके निरावत नहीं रहे? हाँ। बैठा रहे? हाँ, हाँ, छोटकाई के निरावत रहा लहसुन। सीधे झाड़ू पकड़ा, ओकर लहसुन निरावत, हमार सीधे पूरा आंगन बटोरा। पकड़ा झाड़ू। करे, हाँ, हाँ, हम बुढ़ाई दम में झाड़ू लगा। हाँ, है बुढ़ाई दम, तू कुछ कर, चाहे हमार चाहे मन, हम चाहे जा करवाई ले। अरे पतैया खनवा दे, पेटवा सार गुड़ुर गुड़ुर बोलता। गुड़ुर गुड़ुर करता, पथरा लील ला। दई दे पतैया, बहुत तेज से भूख लगी बा। जा छोटकई बनाए हो, पेलता ने एक टाठी। अइहे इहाँ गचगचात है। कहाँ से पटौरी की बा? आँखी नाहीं देखात है। बुढ़ाई गए हैं, अँखिया सही बा। ई पूरा तना हमार, अत हमारे घर बटोरा। किराया तो हम एक टाठी दे, पूरा दिले। आ निकाले रहे पतोहिया, तुरंत ही आउ रफलब। हाँ, जा रफला। खवाई के दिन जवान कह दे, करे, जाए काम होए तो छोटकाई के, छोटकाई तो काम, काम बात है। जवान के, तहार जवानी आगे में धई देबे। श्री राम राम। गुड़ुआ साथ पिराए लगा, छुटकुआ देख ला तो फाट पड़े। अरे राम, राम, राम। हाँ? अरे राम, राम। कहो बाबू। पतोहिया खाना ले आई है? हाँ, खाना ले आई। तू दीदी दुआर पे टोर था, चला हमार गोबर उठा दे खाना। अरे तूने कैसन हारी हूसा लगाया? बतावा हियाँ हमार गोड़ फाटा जात बाती, इतने बटोरत भरे ना। अब कह दियो गोबर हाँ, नहीं तो नहीं भर के करबे करबे। पतोहिया खाना दे दे पहिले। हाँ, बाबू, साल चला भरा जाता। चला हमार गोबरवा उठाई दे तो खाना दे दी भाई। पतोहिया जांगर नहीं बा, देखो। जांगर खूब बात है, उनका बटोरे जाए जांगर बात है। चला, धरा ही बैठ। अरे नहीं पतोहिया, खाना दे बा, कहीं पतोहिया रहाई दे, रहाई दे, रहाई दे। ना, चला हम पूड़ी बनाई। ए भगवान। आवा, बुढ़ऊ ना। ला तो गाड़ा पकड़ा। ई उठाई के बा? नहीं, अब पकड़ा दे का? न, न, नहीं बा भैया। उठाई दे बाबू, उठाई दे। ई नहीं उठाई के बा? अरे पतोह भराई। नहीं, तू मनई उठौबा का? मनई के गोबर उठौबा है? अरे मनई उनके तो ना उठवाई देबा, तो ना कौन विश्वास बा? हाँ, उठावा भैया, चला खा। अरे राम राम। नहीं बैठो, तो अरे बढ़िया से बैठा, मार दे। हाँ, बढ़िया से बैठा। ठंडा है, भैंसा मर बका। और ये करे बा। अरे, तो ये चहलवा उठोगे। उठा, तो ये डंडवा दे, अरे राम, राम, राम। ये है, निच के लेके चल बा का? और रुक तो बात है। उठ, भाई, होना कह दिया बा। उतार। आई रे। अरे दादा रे। उठा। अरे मोरी माई रे। उठा ले, मार ले, भैंसा बन पुरु जाबे। अरे दादा। हाँ, रात भर, है बस गड़वा। अरे पता क्या ठंडी में मरी मरी। आज मार भैंसिया। अरे ये ठाई बा, अरे मोर पैसा पतो केहू के ना मिला है। बताओ, गोबर के आवत है हमसे। भाई, भाई, बताओ, गिर गवा, हमार तो नीचे टूट पड़ी बा। हट, उठा, पतंगा, उठा, उठा, उठा। उठा बा। दे पतंगा। हल्ला। अरे राम, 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 ऐसे पतो केहू के ना मिलाई। अरे राम, राम, राम। तू जनम में तू ऐसे कर्मे करे, ऐसे पतो नहीं तू। कुरवा, बड़ा जब एक टाठी खाबे करबा त इहाँ तोहरे गाड़ी के पीछे पीछे लगा रही त क्या खाना दे तोह बनाई के। एक जन उठाओ त एक जन ले जाए मचकाई। ले गया तो नहीं बता। अरे धोसी दे, गुटका फाट पर आ बात कही। तू ऐसे अरे, तो इतना ससुरा जंगल होइ गवा बा, देहात गाँव में पता न रहत थ्रेसरवा। अरे रे, चलिए। का बताई, हमरे घरवा क्यों नाहीं देखात हैं? बाबू हमरे बर्तन माजत हैं, चली देखी त। गोड़े गिरत है बाबू। जियत रहा, जियत रहा बेटा, और? ई बर्तन माजत है। का बा? अरे बेटा, का बताई? का जौन दुइ दुइ ठे पतोहिए हैं। केकर पतोहिए? अरे हमार जौन दुइ दुइ ठे पतोहिए हैं, ओने लाते घूंचा मारत मारत हमसे बर्तन मजवाइन, चूल्हा पतवाइन कुल करवावत ही। अरे तोहरे खाता में पैसा इतना देत रहे, तोहरे गुंडई से रहा क्या है? अरे पैसवा निकाल के जैसे लियाई वैसे ओने चल लेती रही। तू बर्तन माजत है? अब जाए दे बेटा, और बतावा, मजे में है? अरे काहे जाए के ई, पहिले बतावा, तू बर्तन बुढ़ाइन माजे तो हम पैसा भिजवावत है कि सुख से खा, सुख से रहा, उन्हें घटे बढ़े जम जाए अपने हाथ से। अरे बेटवा का बताई, कुछ नहीं, कुछ नहीं, ई खातिर मजे मजे में है। अरे तो हम बैठे में चाहे बेग ते है बा बेगल, लेकिन बर्तनवा के टेंशन खात बा। अरे होई गया, जौन भवा तौन भवा होई गया, आवा घरे और का। अच्छा, कहियो पतोहिया तो नहीं मानत रही। अरे कुल उ गोबर उठवात रही भैंसी के। तो गोबरा उठावत रहा? हाँ, हाँ, अब ही नहीं उठाए क्या, तो ओकर बाद बर्तन माजा, फिर चूल्हा पोता है। अब बड़कई पतोहिया का करवात रही? उ झाड़ू मजवावे, मतलब झाड़ू कुल दरे मरवावे, और जौन बक्का है, लेवा पोती लगाई के खाना लइ जा बनमा। ए रे, तो हाँ तो फोन से बतावे ना चाहे। अरे फोनवा जैसे छुई वैसे कहीं ओने, अगर बतउबा तो जहर दे के मार लेबे। अरे गजब रे रे। चले तो बताई। अरे बेटवा, उन्हें से कुछ जिन कहा, कुछ अरे जिन कहा। चला, तू तो पहले बताई। बेटवा, हमार बीमवा होई गवा बा। अरे बीमवा के वहाँ बता दे, पहले पंचायत काट तोरी। कस रे? कस हो आई गे? अरे अब का कहिए, बुढ़वा तो हमके लई देवाई लिहे। का बाबू? हाँ, दादा। ले, ले, ले। अरे काहे के बेल तू रखे? ई का था, कब आया? हाँ, घरे सीधा आवे चाहत रहा, बाबू के लगे का करे के रहा? नाही बाबू से बर्तन मजवाऊ, हाँ? लागत है जान गए का हो। बाबू काहे बर्तन ना माजत रहा? तहाँ खटिया बिछाए हैं, लेटे चाहे। बाबू हमार घर में जान परेशान बन जात हैं। सपना न लंबे रहे क्या? ई बजे तो बर्तन मजवाऊ ना, गोबर कढ़वाऊ। का बाबू? हम तो कुछ नहीं करवावत, बाबू तो ना सुख करे ना, बाबू का अपने मुँह बखाना ही हो। ना बाबू तो सुख करे है। अरे बेटवा, पूछबे न करे कितना सुख करे है, कितना उ हम इन जानित है। ए का है? बाबू बुढ़ाऊ गा है ना, सब बोलू ना पाथन, ठंडी बहुत तेज बात है। बाबू हमार जब से तू गा है ना, खटिया ओलरा है। खटिया ओलरा है, लगा तक बर्तन माजत हैं, पहले बताओ। देखा था ना, ई गोबर उठावन है, गिर के सरवा के इतना खून लग गवा बा, गुटुआ फाड़ अरे गजब हो गया हो। हे बाबू, बाबू हाँ, उ जौन उ देह से मुसब्बी धरे खा रहा। अरे सेव मुसब्बी खवावत हैं, तोहरे पे मारे बते तब ना। पेट सार बलकत बाती गोबर पाई खा ले, सेव मुसब्बी लगी बा। अब बाबू, ए, पूरी बनाए आज, चला, चलो, तू खाई ले। नहीं खाई। बेटवा, हाँ, बिमवा, बिमवा। अरे तो बिमवा, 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 ता पूर्ण हो गवा ना। काका पूर्ण हो गवा बा। एक मारा बाहर चलाया हूँ ना। कितना कुली बाबा बा? 20 लाख। 20 लाख हो गया। हाँ, अब तो टेंशन नहीं बिया, तू केहू के नहीं जाना। अच्छा, छोरावन है, चली आवत हुए तनी दिना नहीं, लखा ते चली आवत है मुड़वा पे हमारे। ए, बड़ा आई है तोहरे, बड़ा। भैया देखा भाई, क्या ये ढेर न बोले। बाबू के हमेशा सेवा पानी करत है। पता ना सेवा हाँ, तबई देखत है बर्तन मजावत रहू, गोबर कढ़वावत रहू। ना बाबू, के का बासन माजत रहा? के करब बताई थे ही। बाबू केहू के नहीं मानते छोटकाई। बाबू ना टटिया हुए रास्ता में रही लग गए तो वही हटावत रहे ना बाबू। भैया न देखिए न सुनिए। चला बेटवा चिंता न करा, 15 लाख तोहरे नामे करवाई देबै। काहे उनके नामे? हमरे उनके नामे रहे। अरे केहू के नामे नहीं, तू अपने नामे करे रहा जाने, केहू न दया जाने। हाँ, नहीं बेटवा, सोचा तोहरे नामे 15 लाख करवाई दे। ए बाबू, सब नुकुर जाई, हाँ, तहार जेठ पतोह होई, हमारे नामे करवा हाँ, दे। खाए के नहीं कुछ नहीं। बड़ी खाए के नहीं। अब तू अकेल खाया जाना, एक नौकरानी करी ले, बल्ला गल्ला खरीद ले, आराम से खाया जाना, तो कौनो टेंशन नहीं। नहीं बाबू, नौकरानी का है, हम है ना, हम ताके देखब भाल। ना, चल। अरे बाबू, हम नहीं, खुद बाबू, चल हमारे में। देखा तो माना ना छुए ले तुया। हटे तू। ए बाबू, जल्दी, जल्दी बाबू के, जाने, है, जानत है ना, ओ दुइ चार महीना खाना फिर चला जइहीं, फिर बाबू आ जइहीं झंडी के नीचे। झंडी के नीचे कहत है। ये सलाह बढ़िया बात है, समझो बाबू को अब क्यों झंडी के नीचे नहीं, सब उनके तेल लगे ही, समझो कुल पैसा निकाल के जे सेवा करो नहीं दे दी। ये बात तो सही कहत है छोटकई, हमारे दिमाग में नहीं आवत है। चला हम तू दोनों मिले मिलकर खूब सेवा कर, खूब बुढ़ाना जवान कर दे मोटवा। हाँ, छोटकई, अच्छा बात बोले, हम तो बाबू के ना तेल लगे बस घर मिल जाए, जाना। मरचा तेल चुराई। चल, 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 15 लाख रुपया का भाई जियो तो करता लेके। भैया, अरे, ई वीडियो हम पे जौन बनायो ना, अच्छा लगी कि नहीं? अच्छा लगी हो तो लाइक कर दे, शेयर कर दे। आ एक चीज और ध्यान रखे रह जा, जी नया रहा करे, सब्सक्राइब कर लेवा करे, अपने सास ससुर के सेवा करत जा जावा करे। हाँ। ऐसे लात न मारा करा भैया रे, नहीं तो मर जाबे बिना खाए। ना हाँ, रोवा। भैया हरा, हमरे पसंद जैसा ना करी, हम पचे एक चुप रह, रोवाए, रोवाए, बाद में बिगड़बू, हाँ। माई बाबू के बहुत, माई बाबू तक ये भगवान के मारत नहीं है, रही सेवा करे चाहे बाबू के। चलो, चलो भीतरे सकाई ले।